जइबो? आय, अबही तुहें छुट्टी नाहीं मिला बाटे। नमस्ते अम्मा, नमस्ते। खुश रहो बिटिया, खुश रहो, दूधो नहाओ, पूतो फलो, सदा सुहागन नहाओ। हे बच्ची हे, अरे हम कहित बाटे कहिया तू अइबो, काहे नाहीं आई हो अबही तक के? आय, रक्षाबंधन नकचाई गा है, गाँव भरे के बिटिया आए के कब्बे से नाहीं बैठी ही। आय, वो उनके चटकिलिया बिटिया आइ गए, पड़ाइन के आइ गए, खुरपहा काकी के आइ गए, दतुलहा के आइ गए। आय, सबके बिटिया आइ गई, अब अबही तू नाहीं आयु। का करी अम्मा, अब हमरे तो आवत बाटी ननद लोग, तो हमार ननद कहिन ना भौजी हो, हमें खट्टी गोझिया बनाई धई दियो। तो आज खोआ चलायन है अम्मा, और अब्बे ई दुपहरे भरे में बनाए के संझा भरे में हम आइ जाबे। जानत ही अम्मा, नान भरे के लड़का बाटे हमरे कनिया मइहाँ, कौनो काम हमार वसलत नाई बाटे। और बूढ़ी बूढ़ा के कहा ना करबे तो लड़ाई झगड़ा होई, तो ऐसे बढ़िया अम्मा हम सब काम निपटाए के तब फिर आइब। हाँ, हाँ बिटिया, सही बात है, हियाँ से तो हमार गुजर बसर हुए नाई है रनिवा, हुएँ से हुए बाटे तहार गुजर बसर। तो बच्ची हो जौन सास ससुर कहे तौने भर करो, कौनो जरूरी नाई बाटे कि हाँ नैहरे चार दिन अग्गी नाई जाओ। अबही रक्षाबंधन नकचान बाटे, आइ जाओ। आए बच्ची? हाँ अम्मा, बस ये गोझिया बनाए बाद में ही हम आइ जाबे। अच्छा, अच्छा, ठीक है बिटिया, ठीक है। ठीक है अम्मा, रखी था, ननका ना रोआवत है ना, तैयारी बनावे के, कपड़ा लत्ता को रख ली, बरखा के महीना है, कपड़ा न लइबे तो लड़का हमार हरदम टट्टी पेशाब करा करत है। हाँ, हाँ बच्ची, ठीक है, रखो। बिटिया हमार आवत ही, अपने मझिलकी पतोहिया का कह दी कि बनाए डारे नीक नीक खाना पानी, दोपहरे तक के हमार बिटिया आइ जाई। हे दुलहिन, मझिला, ओ मझिलकी पतोहिया, मझिलकी पतोहिया, कहाँ गई बच्चा? हाँ सासू अम्मा, बलाई है। मझली कौनो काम करत रही घरा में, यही से ना आए। का बा सासू अम्मा? जब तोका हम कहित बाटे कि ते हमरे सामने ना आवा कर, तोर शकल देख ली थे तो हमार पूरा दिन खराब होइ जात है। आय मोटको भैंसियो, आय, जब ते हमें पोता नाई दे सकत बाटे, दुई ठो खाली बिटिया पैदा की सी बिटिया ही, तो ते हमें आपन शकल ना देखावा कर। हे सासू अम्मा, यमन हमार कौन गलती बाटे? जौन भगवान देहे तौने तो हम पाई। हमरे दुई बिटिया ही तो यमन हमार कौन गलती बाटे? बताओ सासू अम्मा, हम कहूँ गढ़ के नाय तो लिहन नाय रहा अपने पेटवा मइहाँ, जौन भगवान दीन तौन पाएन। जब वो ते तब तू हमें ताने बोली मारा करत बाटी। काहे तू सासू अम्मा ऐसे करत ही हमरे साथे? हम तो सोचत रहेन हमरे घर के बड़ा पतुआ हुओ, आय, बड़ी पतुआ ही हमें, पहले पोता मिली पोता, हमरे घर के वंश बाढ़ी वंश, आय, कहा मझिलकी पतोहिया हमार आइ गए, तो ओकरे दुई ठो लड़के होइ गए, हमरे घर के कुल जाग गवा, नहीं तू तो मारी रहा भट्ठे बैठाई दिहु रहा। चलिन जा हमरे नजर के सामने से, तोका बलाई तब तै आओ, तोका ना बलाई तब तै ना आवा कर, समझिस कि नाही? हे भगवान, हमसे कौने जन्म के परीक्षा लेत बाट्यो, काहे नाई हमें औलाद दिहो, हमरे दुई ठो बिटिया दे दियो भगवान जी। यही से नहीं हमार सास हमें ताना मारत ही। आज के जमाना में बिटिया बेटवा से कम नाई होत बाटी, जवन काम बेटवा करत नाई है, वो बिटिया कई डारत ही। हो देखो हाल, इन्हें ना बलाई ना बलाई, आई ही कैसे हियाँ, आई ही कहती का बा सासू अम्मा? ओ मझली, मझली, का हुआ सासू अम्मा, का हुआ? ए दुलहिन हे, हमार बिटिया आवत बाटी, त जा तनी नीक नीक खाना वाना बनाए डारो, खीर बनाए डारो, पूरी बनाए डारो, और हमरे बिटिया खातिर पुलाव बनाए डारो, पनीर की सब्जी बनाए डारो, और इहे कुल बनाए डारो। हमार बच्ची आवत ही, के जानी खाए पिए ही घर से कि नाई, और का नहीं आई जाबे दोपहर वाले। ठीक है सासू अम्मा, ठीक है। हे बूढ़ा हे, हम जाइत बाटे दुकानी पइहाँ, आए, अउ बनवारी बेटवा का जब छुट्टी मिली कामे से, तब तनी पठाई दिहो। रक्षाबंधन नकचान बाटे, दुकानी पर बहुत भीड़ लाग रहत है, सामान दिए कइहाँ। ठीक बाटे, पठाई देबे बनवारी बेटवा कइहाँ। बनवारी बेटवा के हमार जीव काव लागे, दुई दुई ठो ओकरे बिटिया दे दिहिन भगवान, तब अपने बेटवा के मुँह देख ली थे, तब हमार एकदम से नी करेजा टूट जात है कि बिटिया के मुँह देख देख हमार बेटवा झुरान जात है। तोर तो आदत खराब है, आदत, हाँ? बिटिया बेटवा ले कम होत ही, कहाँ हमार बनवारी बेटवा झुरान जात है बिटिया देख देख। हरामजादा नहीं कहे, तोर पुरानी सोच, पुरानी सोच रहि जाई। पता नहीं कहाँ तू बैठी रही दलिद्दरिनियो नहीं कहे, हाँ? बिटिया बेटवा में फर्क करत बाटियो, तोसे तो बोलब बेकार है। हाँ, हाँ, बुढ़ऊ, हम तो बोल दी है तो हमार बतिया तुम्हें जहर लगता ही है। हाँ, वह मोटकनो तहार फेवरेट पतोहिया हुई ना, यही से नहीं कुछ बोल दी है तो तुम्हें बहुत बेकार लागत है। कहूँ पूत पैदा करे होती मोटकनो तो और पता नहीं का का तू करते हो। जो मोटकनी के बारे में हम बोल दी थे, तो ई बुढ़वा टुढ़वा के मौत हो जात है, जुड़ते मौत। कुछ घंटे बाद। देखत हिस बिटिया, देखत हिस, एक से एक खिलौना निकरा है, आय। देखत ही केतना खुश बाटे टकलुआ, आय। गोनवा गोल गोल घूमत है, उ हंसत कैसा है ठकर ठकर। बहनी, पाए लागी। खुश रहा भैया, खुश रहा। और भैया, का हाल चाल है? ठीक है बहनी, कब आयु? हम खेतवा चला गए ना खाद बुआवे, यही से नहीं आधा नौ के जाई बुआई दिखा दिया, मिलतो नाहीं रहा, बहुत दिन बाद एक बोरा मिला रहा। हाँ भैया, हमरे सबके खिया खदिया नाहीं मिलत है, पता नाहीं का होइगा, बड़ा दिक्कत परेशानी भा है। अच्छा बहनी, ठीक है, संझा का हाल चाल बात हुई, जाए के दुकानी पइहाँ। हे अम्मा, हे बाबूजी अकेले होइहैं दुकनिया पइहाँ, जाइत बाटे हम। बप्पा आज अकेले दुकानी परेशान हुइहैं, रक्षाबंधन के त्योहार नकचान है, तो बहुत थक जात है बप्पा अकेले रहत है तो। हे भैया, हे लौटे तो हमें खट्टी समोसा ले आए बनी हुआ के दुकनिया से, बहुत नीक समोसा बनावत है बहिनी। हाँ, अच्छा ठीक है बहिनी, ले अइबे। हे बहिनी, और कौनो सामान चाही ना तो बताइ दियो फोन कइके, हम ले अइबे, आए? हाँ, हाँ भैया, ठीक है। का भा अम्मा, का भा? अबहीं हमरे लड़का देख देख खुश रही हो, का होई गवा? का बताई बहिनी, तोहरे भैया का ई दुख अब हमसे देखा नाहीं जात बाटे कि देख जाए अपने पुतऊ का इमे सकलिया देख ली थे तो हमार करेजवा फाटे लागत है बच्ची, फाटे लागत है। हे बिटिया, तोरे बड़की भौजी के मोटकी के दुई दू बिटिये भई, उहो ऑपरेशन से बिटिये भई। अब तो उम्मीदो नाहीं बाटे कि हाँ तोरे बड़की भौजी के लंग बेटवा होई जाई। हमें तो इहे दिन रात टेंशन खाए जात है। देखत नाहीं रही बिटिया, टकलुआ का कैसे निहारत रहा, कैसे देखत रहा टुकुर टुकुर। उहो सोचत रहे होइहैं बच्चा हमार कि आज हमरो बेटवा हुआ तो ऐसे खेलत कूदत। पता नहीं कौने घड़ी कौने नक्षत्र मइया मोटकी के साथे हमरे बेटवा के बियाह होइगा बियाह। अब तो हम अपने बेटवा के दुख नाहीं देखा जात है हमसे, कैसे हम अपने बच्चा के दुख देखी? कैसन बात अम्मा करत बाटी तू, आय? कहाँ से भैया दुखी देखात बाटे तू, हैं? हमें तो नाहीं देखात रहा भैया के सकल पर कि हाँ भैया दुखी बाटे, बिटिया होइ गई नहीं तो। अब अम्मा तू पगलाव ना ऐसे, समझी कि नाहीं? भैया हमार आज के जमाना का पढ़ा लिखा लड़का है, और हमें तो नाहीं विश्वास है कि भैया हमार बिटिया और बेटा मा कौनो फर्क रखत होइहैं। ठीक है, तहार गलत सोच है अम्मा, तहार गलत सोच है। अब अम्मा हो, भैया तो दोनों बिटिया का बेटउओ से ज्यादा प्यार करत बाटे, उन्हें बढ़िया स्कूले में पढ़ावे लिखावे, अच्छा संस्कार देत बाटे, अच्छा शिक्षा देत बाटे, आय? तो अम्मा हो, कान खोल के सुन लियो, बड़की भौजी का हरदम ताना ना मारा करो। हम कई बार वरहना पायन है कि जब होत है तब बड़की भौजी का तू ताना मारा करत ही कि बिटिया भई ही, बिटिया भई ही। मन बड़की भौजी के कौन गलती है? और हे अम्मा हे, तुहे नाय पता है कि बड़की भौजी के दुई बिटिये भई, दोनों बिटिये बड़े ऑपरेशन से भई बाटे, हाँ? तब्बो भौजी तीसरे चक्कर में यहाँ पेट से ही प्रेग्नेंट ही, तब्बो भौजी ही ऐसे कि उम्मीद है कि शायद उन्हें लड़का होइ जाए, लड़का। उन्हें अपने जान के तनको परवाह नाहीं है। अगर औरत के दो ऑपरेशन से बच्चा होइ जात है दुई बार, तो तीसरे में उम्मीद नाहीं रखा जात है। तब्बो भौजी अपन जान के परवाह नाहीं करत ही, तीसरा बच्चा पैदा करे के तैयार ही। और तू कहत बाटी यस नाहीं वस। भौजी का ना अपने जिंदगी परवाह नाहीं है, बस भौजी ई तीसरा बच्चा आप सबके खुशी के लिए करत ही। सोचत ही कि हाँ, हमार सासू अम्मा हमसे देख के हमेशा जलन करत ही, तो शायद हमार सासू अम्मा तीसरा बच्चा हमार बेटा होइ जाए तो खुश रहें। हाँ, तो कौन सा हमरे ऊपर एहसान करत बाटी? हर महतारी बाप सोचत बाटी कि हाँ, उनका एक ठो लड़का रहा, उनके घर के वंश रहा, कंधा दिए खट्टी, एक ठो लड़का सबका जरूरी होत है, हमरे ऊपर एहसान नाहीं करत ही। देखो अम्मा, भगवान के मर्जी के बिना कुछ नाहीं होत है, ठीक है? इंसान अपने मर्जी कुछ नाहीं कर सकत है। जब भगवान के मर्जी रहा तब उन्हें दुई बेटियां दे दिहिन, आय? और तोहरे सबके वजह से नी भौजी तीसरा बच्चा पैदा नाहीं करत रही, और भैयो नाहीं चाहत रहे कि हाँ तीसरा बच्चा पैदा होए, लेकिन तोहरे खुशी के वजह से तीसरा बच्चा भौजी पैदा करे के तैयार ही। और हे अम्मा हे, तीसरा ऑपरेशन जानत ही, जान के खतरा रहत है औरत के लिए, लेकिन वे अपने जान के परवाह नाहीं करत ही। हाँ ननद जी, मम्मी सही कहत बाटी। देखो, सबके नसीब में और सबके भाग तेज नाहीं होत है। देखो, तोहरे शादी में यहाँ सब रसम रिवाज रहा, जितना हमहीं करे ना। और देखो, हम सारा कुछ किहन और तोहरे पहिला बच्चा बेटवा भवा। अगर मोटका सब कुछ करती तो पहिला बच्चा आपके बिटिये होत। देखो, हमरे दुई बेटवा बाटे, तोहरे एक बेटवा होइगा है। सही कहा थी हमार सासू अम्मा, बड़की जीजी तो खाली बेटवा नाहीं पैदा कर सकत ही, खाली बिटिया पैदा कर सकत ही, और उनके बस में नाहीं है कि हाँ, वे चलें बेटवा पैदा करें। और अब से भी हमें तो भरोसा नाहीं है कि बड़की जीजी के बेटवा होए, बिटिया के उम्मीद लागत है। अरे भाभी, हमार भतीजवा कहाँ गए दूनो? बुलाओ, हमहू अपने भतीजवन के यहाँ राखी वाखी बांध दी। सुनैना और मीठी दूनो जनी आई ना राखी के थाली लेके, कहत रही कहाँ गए हमार दूनो भैया? त हम कहन कहूँ खेलत होइहैं बच्ची, अब तहार बुआ बनिहैं त तुहू बांध दिहू। हे बिटिया हे, तहार अधिकार बाटे राखी बांधे का भतीजन का, ठीक है? उन्हें दूनो मिली ना कह दिहो चुरैलियन का यहाँ, समझियो कि नाहीं? अरे अम्मा, ई कैसन बात करत बाटी हो? हम तो बुआ हुई, लेकिन बहिन तो मीठी और सुनैना हुई ना, तो पहला अधिकार तो मीठी और सुनैना का होत है कि भाई का राखी बांधे। हमार दोनों भतीजी आई, हमसे मिल गई, लेकिन पिंटू और चिंटू ना आए। इहे हुआ अम्मा, सच्ची बात है कि भतीजा और भतीजी में बहुत फर्क होत है, जमीन आसमान के। लेकिन हमरे लिए भाई हमेशा भतीजी ही लाडली है, भतीजा चाहे जितना क्यों ना प्यारा हो। अरे बच्ची, दोनों मिला स्कूल से आ रहा, काम वाम कई के, और टीवी देखत रहे रूमवा में, यही से तुमसे मिले ना आए हैं। वैसे भी ना ननद रानी, आज सासू अम्मा दोनों जन का मना कइ दीन ना कि रूमे से बहिरे ना निकस्यो। अरे दुलहिन, तुम्हें पता नाहीं है, मोटकी तोहरे दोनों बेटवन का देख के जलत ही, जलत ही। यही से कहे ना कहूँ मोटकी का नजर ना लग जाए। अब तो हमें और डर लागत है कि कहूँ हमरे बिटिया के बेटवा के नजर लगाई दे, टुअना मार दी टुअना। हे दुलहिन हे, यही से हम कहित बाटे, हमरे दोनों पोता का ध्यान रखा करो। हाँ, हाँ, सासू अम्मा जी, आगे से हम अपने दोनों लड़कन का ध्यान रखब। कौन पता निर्बंसनियों के नजर लाग जाए हमरे दोनों लड़कियन के ऊपर। हे अम्मा हे, बड़की भौजी हमार कब्बो ना हमें आपन ननद नाई, आपन छोट बहिन की तरह मानत ही, और हमें वतना जितना अपना बहिन से वह प्यार करत ही, उससे ज्यादा हमसे प्यार करत ही। कब्बो ई नाई जानिन कि हाँ, ये हमार ननद हुए, ठीक है? तब्बो अम्मा, तू हमेशा हमरे बड़की भौजी के गलते कहा थी, जब हुआ थे तब गलते कहा थी। हाँ, बच्ची आई गई, कब आई बच्ची? ए भौजी, त बहिनी तो आयन बाटे। अरे ले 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 ले, हमार लल्ला खेलत है। ए लड्डू गोपाल हमार खेलत है। अरे माँ पुतऊ हमार ललउआ। अरे माँ पुतऊ खेलत है, कितना सुंदर सुंदर स्माइल करत है माँ पुतऊ। हे मोटकनी हे, तोका कौन काम रहा रे? का करे ऐसी आई सी? हे बच्ची हे, हम ही पूछे आए ना कि बच्ची हो कुछ दिन रहबो तब जाबो ना। हाँ भौजी, हम अपने ससुराल में बताई के आयन बाटे कि हमरे बड़की भौजी का डिलीवरी ई महीना में होई, और जब हमरे भौजी का डिलीवरी होई जाई तब हम अइबै। तब तहार नंदोई कहिनी ठीक है, कौनो बात नाई है, रह लिहो। अब कौनो कमो नाई है, ई साइड धान वान सब निराइन गा है। अब वैसे काम नाई है, सासू अम्मा से बताए आयन है, ससुरो जी से सबसे बताए आयन है। हमार छोटकी देवरान कहिनी कौनो बात नाई है दीदी, रहो तब आयो। हाँ बच्ची ठीक है, आई गई है तो तब हमें मीठी सुनैना के कौनो चिंता न रही कि हाँ हमें कौनो चिंता रहे। हे बच्ची हे, हमार मीठी और सुनैना दोनों जनी कब से इंतजार करत ही। कहा रही कह दे बुआ का, बाबू का ले आवे, हम राखी बांध दी, ओकरे बाद ही मैं यहाँ तब बाबू खेलाए। इहे करे खातिर आई रहा, और काम नाई रहा तू, हैं? हैं? इहे बतावे आई रहा? चली जा हमरे अच्छा मनवा से। अबे ले जाई बिटिया तब बांध दे राखी, राखी, राखी निच्छी जाती हूँ, बड़ी राखी बांधे वाली ही बिटी वे तहार। हे अम्मा हे, तू चाहे जवन कहाव ना, बड़की भौजी के दिल हमरे बहुत साफ है, और बड़की भौजी के अच्छाई ना तोहरे आँखी के सामने नजर नाई आवत है। हमेशा हमरे बड़की भौजी के तू बुराई के सिवाय कबो अच्छाई नाई सोचियो। बस खाली हमें पता है कि तू भौजी से काहे नफरत करत हो। हमरे बड़की भौजी के लड़का नाई है ना, यही के वजह से तू नफरत करत हो। कुछ देर बाद। मीठी सुनैना, बांधो बिटिया, बाबू का राखी बांध दियो, काहे वहीं खड़ी हो? मम्मी, बाबू कितना सुंदर लग रहा है ना मम्मी, बाबू के सर पे बाल नहीं है, टकलू बाबू है, टकलू बाबू। मम्मी, मम्मी, मैं भी बाबू को गोदी में लेके खेलूंगी। दादी, मुझे भी दे दो ना बाबू को, मैं भी खिला लूं। हाँ, तू तो खुदे अपने बाप के गोदी में दिन भर बैठी रहती हो, बाबू का खिलाई पइबो? सुनैना, ए सुनैना, अभी बाबू बहुत छोटा है, अभी मत लेना, बाबू गिर जाएगा ना, बाबू को चोट लग जाएगी। जब थोड़ा और बाबू बड़ा हो जाएगा, फिर साथ में खेलेंगे बाबू के। और हे डइनियो हे, राखी ना बांधो, ए राखी रख दियो ऐसी, समझियो कि नाही? तोहरे दोनों जनी बहुत छोट बाटियो, कहूँ बाबू के हाथ वाथ ऐंठ दियो, तो बस लिए का दिए पड़ जाई, समझियो कि नाही? का एकदम से पगलान बाटियो, इहे बड़ी अकिलदार हियो, हैं? ऐसे बात करा चाहिए? नान नान बिटियन से नहीं, ही मेर बात करा जात है। अम्मा, तुम्हें तो खुद शर्म लागे चाहिए, हैं? नान नान बिटिये ही, वह बिटिये का जाने कि का करे चाही, का ना करे चाही। रक्षाबंधन के त्योहार है, भाई बहिन के प्यार रहत है, हैं? अगर सगे भाई नाई है, हमरे बेटवा के बांध दे हैं, तो का हो जाई? तुहें हम पहले कहे ना कि हमरे नाती के ये दोनों मिली राखी ना बांधे के पावे, हैं? तब तो तुम कुछ नहीं बोली रहा, अब यहाँ रुआब दिखावत हियो। अरे ये दोनों मिली मनहूस ही मनहूस, अबे हमरे बेटवा का बांध दिए तो कुछ हो जाए तो, हैं? दोनों जनी ऐसे का खड़ी हो? जात हो ऐसे से कि नहीं? अरे दोनों के दोनों एकदम से ढीठ ही ढीठ, जैसे महतरिया ढीठ ही वैसे इनहू ढीठ ही। हे बच्ची, बच्ची। हाँ भाभी, का हुआ है? हे बच्ची, हले रक्षाबंधन बांधी रहा अपने भैया का, वो चैन बनवाए रहन, कहना आपसी बच्ची का दिया चैन। हले बच्ची, चैन धइ लियो, और जाए लागे ससुरे तो गटई में पहन लिहो। ठीक है भाभी, ठीक है। अच्छा बहिनी, तू ऐसे बैठो, और हम जाइत बाटे खाना वाना बनावे, संझा हुआ था, टाइम होइगा ना खाना बनावे का यहाँ। Thank you भाभी, चैन बहुत सुंदर है। हे बिटिया हे, कौनो जरूरत ना है चैन पहरे का, समझी कि नाही? काहे अम्मा, हमार भाभी इतना प्यार से देहिनी, काहे ना पहिरब चैन? हैं? हम तो चैन पहिरबे करब। वैसा भी बिटिया ना, हमार कौनो बात तुम्हें पुराने जमाना का लागत है। सगुन और अपसगुन का फर्क रखा जात है कि नहीं फर्क रखा जात है? तू पहला चक्कर आई बाटे बिटिया बाबू का यहाँ लेके, ठीक है? तो ई चैन वैन पहिरबो, हैं? ई चैन पहिर के जाबो ससुरारी में यहाँ, अबे कुछ अनहोनी हो जाए तो? एक बात बताओ अम्मा, पहले तो तू इहिया नाई रही, लड़कन बच्चन का देख के इतना मानत मोहात रही, और भौजी के जब से बिटिया होई गई नी, तब से तू कितना परेशान करत हो भौजी का। बताओ अम्मा, इतना बड़ा त्योहार है आज, हैं? पूरा झगड़ा लड़ाई कई के ई त्योहार के पूरा ई माहौल खराब कर दिए थी, हैं? आज तो हमार तनको जीव नाई कहत है हियाँ रहे का यहाँ, ई तहार कचाही देख देख के। हे बिटिया हे, तहार महतारी होई, जवन हम करित बाटे ना, तोहरे अच्छाई के लिए करित है। अब इनही तहार लाडली भौजाई नाई, एक भौजाई और तोहरे ही, और उनके दुई दू ठो लड़के बाटे, समझ में आवा कि नाही? पहले बताए दिहन ना बिटिया फोने में कि आयो बच्ची, बड़कनी पतोहिया और बड़कनी पतोहिया के दोनों बिटियन से, बाबू से हमेशा दूर रखियो, लेकिन तू हमार कहाँ माने वाली हो, हमार बात तू मनबो? जब देखो तब वह छोटकी पतोहिया, जब देखो तब वह छोटकी पतोहिया, हैं? सुबेरे से कई मनई आए राखी बांध के जा चुके बड़के भैया का, हैं? दुइ दुइ तीन तीन चक्कर बलायन कि भाभी हो, बच्चन का तैयार कइ देउ, राखी बांध दी, लेकिन ना भौजी का छुट्टी मिला एको मिनट हमरे लगे बैठे का, और ना उनका लड़की आए। हाँ? परो, मोटका खीर बनाइन हा, हाँ? आ छोटकी का दुनो लड़का खीर खाइ ली, दुनो लड़कन के बुखार चढ़ जावा। अरे, तुहें का पता, तुहें, हम ऐसे नाहीं बुढ़ाई गएन बाटे, हमहू दुनिया चराएन, हमहू दुनिया देखे बाटेन, लेकिन तुहें हमरे बात के विश्वास होता ही नाहीं है। उनके तो बेटवा है नाहीं, यही से हमेशा छोटकी के बेटवा का नजर लगावा करत ही, हमेशा टोना मारा करत ही। हाँ, यही से कही थे कि मोटकी के नजर से बचाए रखा करो, यही से छोटकी पतोहिया हमार उन्हें दुनो बेटवन का निकसे नाहीं देती हाली। तो मानित है, बड़की भौजी नजर लगाइ देत होइहैं, तो हमहू नजर लगाइ देबे अपने दुनो भतीजवन कइहाँ, हाँ? काहे नाहीं भौजी पठाई दुनो भतीजवन के राखी बन्हावे का? अरे बिटिया, ऐसन कौनो बात नाहीं है। तहार छोटकी भौजी तो तुहें बहुत प्यार करत ही, भुलाई गई होइहैं ना। रुक जा, अब्बे हम बलाई थे, बैठो तू। हे मम्मी, मम्मी हो, आप तो कही रहा कि बुआ के बेटवा आई तो उन्हें राखी बांध दियो, लेकिन दादी नाहीं बांधे दीन भैया के राखी। हे मम्मी हे, चाची तो दुनो भैया का कब्बो राखी नाहीं बांधे देत बाटी। हमरे सब सोचे रहेन बुआ के लड़का का राखी बांध दिया जाए, लेकिन दादी नाहीं बांधे दीन बुआ के लड़का के राखी। हे मम्मी, हे मम्मी हे, का हम सब कब्बो केहू भैया का राखी ना बांधा जाए? हम दुनो बहिन बिना भाई के हन मम्मी, यही से ना केहू हमें सबका राखी नाहीं बांधे देत है। आय मम्मी, हम सबके राखी के त्योहार बेकार होइ जात है ना मम्मी। ना रो हमार रानी बिटिया, चुपा, चुपा दुनो जनी, आजिन अबे राखी बंधो तू अपने भैया का। रुक जाओ बच्ची, रुक जाओ। सच्ची मम्मी, सच्ची भैया को राखी बांधेंगे हम दोनों बहन? हाँ हमार सुनैना बेटी, अबे राखी बंधिहैं अपने भैया के। एक मिनट रुको बेटा, अभी मैं आपके भाई को लेके आ रही हूँ। देखो सुनैना, देखो, मम्मा गई हैं अपने छोटे भाई को लाने। अब हम भी राखी बांधेंगे। कभी नहीं बोलेगी चाची कि हमारे बच्चों को राखी मत बांधना। अब तो हमारा भाई हो गया ना, हमें जरूरत भी नहीं पड़ेगा। हाँ दीदी, हाँ, हम भी अपने भाई को राखी बांधेंगे, चाची का डांट भी नहीं खाना पड़ेगा। मीठी, सुनैना, आपके भाई आ गए। मम्मी, ये कौन है? हे बिटिया हे, ये हैं लड्डू गोपाल, प्यारे प्यारे लड्डू गोपाल हैं। जैसे मनबो तैसे रूप में ये मिलिहैं। भाई मनबो भाई के रूप में मिलिहैं, बेटा मनबो बेटा के रूप में मिलिहैं। तो ए बिटिया, आज से ये तहार छोटे भाई हैं, आज के बाद केहू के राखी बांधे ना जायो। अब ये तहार भाई लड्डू गोपाल आइ गए हैं, इन्हीं का राखी बांधी हमार प्यारी प्यारी बिटिया। हाँ मम्मी, हमारे भाई कितना प्यारे प्यारे हैं, कपड़े कितना सुंदर पहने हुए हैं। आज से हम अपने भाई को राखी बांध देंगे, अपने लड्डू गोपाल भाई के साथ खेलेंगे। सुनैना, अब हम इन्हें राखी बांधेंगे, अपने बाबू को छोटे वाले, अब कोई हमें नहीं डांटेगा। बुआ के भी बाबू को बांधने जाते थे, दादी डांटती थी, अब हमें कोई नहीं डांटेगा। हे कान्हा जी, हे लड्डू गोपाल, हमरे दोनों बिटियन का खुश रखियो, कौनो चीज के दुख न होए प्रभु, आप के आश्रित हम सब हन। ए बेटा, अब जाओ कमरे में अपने, जाओ पढ़ाई करो। आए बिटिया, जाओ, राखी बांध दी ना लड्डू गोपाल का। हाँ मम्मी, हाँ, अपने लड्डू गोपाल तो बहुत सुंदर, बहुत प्यारे, बहुत क्यूट हैं। हे भगवान जी, हमें हमार बिटिया बहुत प्यारी लागत ही, लेकिन हम का करी, ताना सुनत सुनत अब हम बर्दाश्त नाहीं कर सकी थे प्रभु। का करी, आज के जमाने में भी बेटी और बेटा में फर्क रखा जात है। समाज में अगर ना औरत के बेटी हो जाए तो ओकर जीना दुश्वार हो जात है। का करी भगवान, एमन हमार कौन गलती है? भगवान जी, हमरे बिटियन का हिम्मत दियो प्रभु जी, आप के सहारा हम सब पूरा परिवार। कब से तहार सबका इंतजार करी थे, पूरा दिन बीत गवा। हाँ, कही थे अब हमार भतीजे आवे, अब आवे तब राखी बांधी। अब चलो अपने बुआ से राखी बंधवा लियो। बच्ची, 2 मिनट रुक जाओ तो। का भा भौजी, का भा? अब का बाकी रहि गा बाटे? नमस्ते मौसी। अब आई हो बच्ची, कब से तहार भैया लोग इंतजार करत बाटे हैं, सुबेरे से इंतजार करत हैं कि अब आवे हमार दीदी, अब आवे तब राखी बन्हाई। बताओ मौसी, अब हमारे मन कौन गलती है? अब मम्मी आवे लेट कर दीन तो हम का करी? जानत ही बहिनी, भैंस गोरू राखे हन और घर से निकले लागो तो काम नाहीं वरात बाटे, यही से हमें लेट होई गा है। अब बहिनी आज इनहू सबके बुआ आइन ह, सबका बनायन, खवायन, माजन, धोयन, सबका बर बिदाई दिहन, तब ओकरे बाद चलेन, का करी? अब अपने नंदियन का कैसे छोड़ के भागी आई हम? इनके बप्पा रिसियाई जाते, तो हम कहन चलो बहिनी अब तो अपने मौसिन के बेटवन का बांध आओ। चलो कौनो बात नाहीं है बच्ची, आओ बांध दियो, तोहार भैया वैया कब से इंतजार करत हैं। हे बच्ची, पहले हमरे बहिनी के बिटिया का बांध ले दे रखिया, काहे कि बहिन नहीं लागत ही, और बच्ची तू बुआ लागत बाटियो, तो बहिन भाई के पहले ही रक्षाबंधन के त्योहार हुए ना, तो पहले बांध दियो हमरे बहिनी के बिटिया कहिया। आओ कोमल, बांध दियो राखी पहले अपने भाई का। मौसी, हम जल्दी जल्दी में यहाँ रखिया लावे भुलाए गएन, तो अरे बच्ची, लावे भुलाए गई तो का भा? या दे, या दे इनके चिंटू पिंटू के बुआ लिहा ही, ये बांध। दीदी, दीदी, हम चुबेलवे से इंतजार कर रहे हैं कि दीदी आवे तब फिर हम राखी बंधवाई। हे बच्ची, अब तू बांध दियो रखिया, अब ये दुइनो जन का बांध दी, अब तू बांध दियो। भौजी, हम सुबेरे से इंतजार कर रहे हैं, जब तुम्हें ना बंधवावे रहा तो तू हमें बताई दिए चाहत रहा, काहे नहीं बताई दी रहा? हे बच्ची, ई तो भाई बहिन के त्योहार हुए ना, और आप बुआ लागत ही तो एमन गुस्सा होए वाली कौन बात है? और हमरे बहिनी के अक्कै बिटिया ही, उनके बेटवा तो है नाई, यही से नी हमरे दुई बेटवन हैं और हमरे बहिनी के बिटिया हमार बिटिया होई गए। हमें बिटिया के कमी भी नाई महसूस होत है कि चलो हमरे दीदी के बेटवा नाई है तो हमार बेटवा उनके बेटवा और उनके बिटिया हमार बिटिया, कौन फर्क है? मौसी, हे मौसी, हमार गिफ्टिया दियो अब। हाँ, हाँ बच्ची, तुहे खातिर आईफोन मंगवाए रखे हन। तार मौसिया जी सुबेरवे हमें लाके दे गए है कि यही है, तो दे दियो बच्ची कोमल का। अच्छा दीदी, चलो अंदर चाय नाश्ता करो। चलो कोमल, चलो अंदर, आपका गिफ्ट भी दे दूं मैं। हाँ, हाँ मौसी, चलो। हे दुलहिन हे, सुबेरवे से हमार बिटिया ई अगोरत ही राखी बांधे खाती, हैं? तो तुहे ना बताए चाहिए कि हाँ, हमरे बहिनी बिटिया आवत ही राखी बांधे खाती, हैं? और सासू अम्मा, बच्ची तो इनके बुआ लागत ही, और बुआ थोड़ी ना राखी बांधत बाटी, राखी तो बहिन भाई के त्योहार होत है ना, तो बहिनी तो बांधी पहिले। अब बहिनिया तो हमरे बहिन के बिटिया ही इनके, हमरे लड़कन के बहिन लागत ही, तो उन्हीं तो रखिया बन्हिए, और के बांधी हमरे लड़कन का राखी? अच्छा भाभी, सुनैना और मीठी तो इनका बहिन हुए, तो इनसे काहे नहीं राखी बंधवाई? हैं? सुबेरे से उन्हों बिटिया तो इंतजार करत रही, उनसे ना बंधवावे चाही राखी? उन्हों तो सबसे पहले बहिन भई, तोहरे बहिनिया के बिटिया से पहले वे दोनों बहिन भई, काहे कि चाचा के लड़की हुए ना, यही से नी। देखो बहिनी, बहिन बिटिया निहाई थी तो बहिन बिटिया घत रहो। हमरे सबके रिश्ता और खानदान और परिवार के बीच में ना ज्यादा इंटरफेयर ना डालो, बताए दीत बाटे, समझू? फदीला के बात ना करो, ना बकवास करो। बहिन बिटिया ही बहिन बिटिया की तरह रहो, इज्जत मान सम्मान हुई, ज्यादा हमार सास ना बनो। मम्मी, मम्मी, मैं जा रहा हूँ दीदी के पास। हाँ मम्मी, मैं भी जा रहा हूँ। हाँ, हाँ बेटा, चलो अंदर चलो, दीदी के पास चलो, खेलो। और ननद जी, आप कान खोल के सुन लियो, सासू अम्मा ही मना करे बाटी कि जेठानी के बिटियन से हम राखी ना बंधवाई अपने बेटवन का, एमन हमार कौनो गलती नाई है। काहे कि जेठानी जी के ना बेटा नाई है, सिर्फ दुई ठो बिटिये ही, यही के कारण सासू अम्मा कहा थी कि उनके बिटियन से राखी नाई बंधावे खाए। लेकिन हे भाभी, आपके बहिनियों के तो बिटिये खाली ही, वो बाड़ी बिटिया ही, हैं? बेटवा तो उनहू के नाई है। ननद ही कि तो ननद के कायदा घत रहा, बताए दीत बाटे, समझू? बस करो, ज्यादा रिश्ता नाता न जोड़ो, समझू कि नहीं? काहे कि हमरे दीदी के एको लड़के नाई है, तो उनके बिटिया कहिए हम आपन बिटिया मानित है, और हमरे दीदी के जो बेटवा नाई है, तो हमरे दोनों बेटवन का हमार दीदी आपन बेटवा मानत ही, समझू कि नहीं? यही के नाते से नी वो हमार सब बेटी से बढ़ते ही। और देखो ननद जी, आज राखी के त्योहार है, घर में कचाही न, झगड़ा लड़ाई न करो। जब तू अपने भाई का राखी बांध लिहू ना, तो आज के दिन कचाही न करो। जैसे तू खुशी खुशी अपने भाई का राखी बांधी हो, वैसे हमरे बहिन के बिटिया खुशी खुशी राखी बांधी थी। अब कौनो दिक्कत परेशानी वाली बात नहीं है। अब कचाहिन का माहौल बिल्कुल न बनाओ। और हले चुपाई मार के 2100 रुपया है, जौन अपने भतीजन का राखी बांधी रहा अपने भैया का। अब छोटकी दुलहिन के बहुत जबान चले लाग बाटे। हाँ, इनके जबान जौन कैंची घत कुतुर कुतुर चलत है सरौता घत, आवे दे संझा का बेटवा कहिया, तब इन्हें कुटवाई खाई। एक एक बात बतइबे, तब इन्हें जब डंडा पड़ी तब पता चली। हाँ, बहुत अपने मन के होई गई ही। हाँ, बहुत इनका जबान चले लाग है। बस अम्मा बस, बहुत होई गया तहार वाली। अबही तहार आँख नाई खुला है, है ना? तोहरे आँखी पे यहाँ ढक्कन लाग है, ढक्कन। समझू कि नाही? तोहरे इतना अकिल नाई है कि हाँ, के गलत है, के सही बात है। बस अब ज्यादा भौकाल ना मारो तू। सुबेरे हमार दोनों भतीजिन, आय, फूल जैसन कोमल कोमल नाजुक नाजुक हमार नन्ही मुन्नी प्यारी प्यारी भतीजिन आई, आय, हमरे बेटवा का राखी बांधे आई, तवन तू उन्हें दोनों बिटियन का राखी नाई बांधे दिहु, आय, ऐसे नाई बांधे दिहु कि उनके कोई भाई नाई है दोनों बिटियन के, और उनके बहिनिया के बिटिया आए के बांध गए राखी हमरे भतीजवन कहिया, तो उन्हों के तो बेटवा नाई रहा, तब नाई रोक पाई कि हाँ ना बांधो। तब तोहरे मुँह नाई रहा कि हाँ रोक दी, हैं? उनहू के तो नाई बेटवा रहा, काहे नाई तू रोकी बताओ, काहे नाई रोकी? अम्मा, हम्मे कोनो जलन नाई है कि हमरे भाभी के बहिन के लड़की बान्हिन हमरे भतीजन का राखी, लेकिन सुबेरवा हमार सगी दोनों भतीजी, फूल जैसे कोमल कोमल नाजुक हमार भतीजी सुबेरे भर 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 रोवे, हमार दोनों बच्ची फूल जैसे लौट गई। आय, तू राखी नाय बांधे दिहु अम्मा, राखी नाय बांधे दिहु। तहार इतना कठोर है दिल आय। अरे, ओमन बच्चियन के का गलती है? भगवान जेका धरती पर पठइए ते तो आई। अब बड़की भाभी के बेटवे नाय भे तो बड़की भाभी के कौन गलती है? अम्मा, हम्मे ई बुरा नाय लाग कि उनके बहिन के बिटिया राखी बांध दी सी हमरे भतीजन का। हम्मे तो सिर्फ ई बुरा लाग कि इही घर के दोनों बिटिये और राखी बांधे ना पावे आए। लेकिन हमार बड़की भौजी एको शब्द नाय बोली, आँख मा आंसू भरे खड़ी रही, खड़ी रही, कुछ नाय बोली कि हाँ सासू अम्मा काहे ना बांधे देबो, ना हम्मे बोली। हमार भाभी दोनों बिटियन का बलाए लिहिन अउ चली गई। अब तो तहार अखिया खुल जाए मम्मी, अब तो तुम्हें समझ में आ जाए, काहे नाय तू समझत बाटे बात का। अब तो समझो कि बड़ी भाभी हमार सही है कि छोट भाभी हमार सही। अरे दादा हो, अरे बाप हो, बहुत कस के करिहिया पिरात है। लागत है हमार डिलीवरी के दिन आइगा, नकचाइगा बाटे। आज डिलीवरी होइ जाई का? हे सासू अम्मा, सासू अम्मा, अब तो हमसे एक्को परग नाई चला जात है कि एक्को परग चला जाए। अरे भगवान हो, अचानक इतना कस के काहे दर्द होए लाग? ए सासू अम्मा, सासू अम्मा। अरे भाभी, का भा भाभी? आय, का भा तुहैं? हे बच्ची, हमार बहुत कस के पेट दर्द होत बाटे, करिहियो बहुत कस के पिरात है। लागत है बच्ची, हमार डिलीवरी के दिन आइगा बाटे, टाइम होइगा हमार डिलीवरी के। हमें जल्दी से जल्दी हॉस्पिटल ले चलो बच्ची, अपने भैया लगे बुलाओ फोन करके, जल्दी से जल्दी आवें। अरे हे अम्मा, अम्मा रे, जल्दी से आओ तो, बड़की भौजी के तबीयत खराब है। हे बच्ची, अपने भैया लगे पहले फोन लगाई दियो, सासू अम्मा जल्दी ना सुनिहैं, काहे कि वो हमसे बहुत नफरत करत बाटी। हे बच्ची, हमरे बिटियन का देखियो, अगर हमें कुछ होइगा तो। भौजी, ई ऐसन काहे कहत बाटियो? कुछु ना होई तुहैं, भगवान पर भरोसा रखो भौजी, तुहैं कौनो कुछु ना होई, भगवान नीके नीके पार करिहैं। हेलो, हेलो, हाँ भैया। हाँ बहिनी, का भवा, काहे फोन करी है? हे भैया हे, जितना जल्दी हो सके उतना जल्दी आओ, भौजी के तबीयत बहुत खराब है, एम्बुलेंस के लगे फोन कर दियो, फटाफट आओ भैया, हॉस्पिटल ले चले क है। हाँ हाँ बच्ची, आइत है, ठीक है, रखो फोन। चलो भौजी, मजे मजे दुआरवा तक के चलो, चलो खटिया पर ओलार दी तो। कौने का मौत होइगा रे? कौन चिल्लात रहा है इतना कस कस के? हैं? का अम्मा, हमेशा तोहरे मुँह से टेढ़े निकसत है? हैं? कबो सोझे जबान निकाल लिया करो, जब होत है तब टेढ़े टेढ़े बोलत बाटियो। हाँ, नाहीं तो। भौजी के तकलीफ बाटे, ऊपर से इनके सोझ जबान ना निकसत है। चलो हॉस्पिटल चलो, और का करे क है? भौजी के टाइम होइगा है डिलीवरी का। हम एकरे साथे जाबे, मोटकी के साथे हम ना जाबे अबे, हमें पता है एकरे बिटिया टिटिया होइहैं, बेटवा ना होई बेटवा, ई निर्वंशिन नहीं निर्वंशिन, एकर वंश ना बढ़िहैं, भतार काटव नहीं काए। रुकी रहा महतारी, नीक से भगवान पार कर दे तब आई, तब तुहैं हम बताई। इनके साथे हम जाबे, बिटियन के साथे गए, बिटिया टिटिया भई, अब फिर जाई तब फिर बिटिया टिटिया हुआ, वहाँ से नहीं हम बांदर घत मुँह बनाए लेके आई। लौट के अबे तैसे पूरे गाँव के मनई घेर लेहैं मेहरारू लड़के मर्द कि कहिहैं का भा हो बनवारी के अम्मा, का भावसी तोहरे पतोहिया के, आ? कौन मुँह लेके हम बताइबे? ये बताइबे कि हाँ फिर बिटिया भई, दुइ बिटिया रही, तीन बिटिया होई गई। हम एकरे साथे ना जाए वाइक बात है, ये का हम देख ली थे तो हमार सेर भर खून घट जात है। कुछ घंटे बाद। अबे कौनो खबर नाहीं मिला कि हाँ कौनो खबर मिला हुआ है, बिटिया होई के बेटवा भवा। हाँ, मोटकना के पीछे तमाम रुपया लगाओ, लागत है हमें नसीब ना होई कि हाँ बड़े बेटवा के लड़कन का देख ली, बिटिया बिटिया होइहैं। हाय रे मोरी मैया, कैसे खटिया में गोड़वा बाज गया, गिर गए रे दादा, रे दादा, उठी नाहीं मिलत बाटे। अरे बाप हो, घर केहू हइयो नाहीं बाटे। अरे दादा रे दादा, हमार करिहिया टूट गया रे मोरी मैया। अरे दादा रे दादा, कौनो नाहीं है घर मैया, कुल मिला कहाँ गए रे मोरी मैया? अरे दादी, ए दादी, कैसे गिर गयू? अरे बाप रे बाप। अरे बिटिया उठाओ रे, हमार गोड़वा बाझा है खटिया मैया। निकारी नाहीं पाई थे रे हमार बिट्टी। निकार रे बच्ची, ए सुनैनवा, निकार रे। दादी, हम सुनैना ना होई, हम मीठी होई, मीठी। हमार दादी तो हमसे सबसे इतना नफरत करत है कि हमार सबके नउवो नाहीं जानत है। अरे बिटिया आई गई है, तनी उठाओ बच्ची, हमार गोड़वा बाज गई, खटिया मा फाट परे ना, इतना बिलगात रहा हमरे, चश्मा लगाए हैं तब्बो नाहीं देखात रहा। अरे दादा रे। दादी, हे दादी, अब गोड़वा आराम भवा दादी? हाँ बिटिया, अब गोड़वा आराम भवा। अतना कस के मोच खाई गए रहा, तेल लगाए लगाए बिटिया हमार घंटा भर से मालिश किहिस, तब जाए का आराम भवा। हे दादी हे, मम्मी हॉस्पिटल से कब अइहैं? पता नाहीं बच्ची, तहार मम्मी कब हॉस्पिटल से अइहैं, अबे कौनो खबर ओबर नाहीं मिला रहा। हाँ बिटिया, रुक जा, तोहरे अम्मी लगे फोन मिलाए के पूछी थे। हेलो, हाँ भैया, का हाल चाल है? अच्छा अम्मा, अबे बादी में करित बाटे ना, अबही मीठी के मम्मी का ले गए है ऑपरेशन करे, तो अभी कौनो हाल पता ना मिला है, ठीक है? दादी, हम ले जाते तेलवा अंदर रखे आई थे। हाँ, हाँ बिटिया, ले जाओ। हे भगवान, हमरे पतोहिया का नीके नीके पार करे प्रभु। हम अपने पतोहिया का कबो प्यार से नाहीं बोले। हमें खाती हमार पतोहिया अपन जान दे तक के तैयार रहती। इतना लड़ा बोला जात रहा। ए बिटियन का आज घरे केहू नाहीं रहा, ये बिटिया कामे आए। हे भगवान जी, माफ कर दियो हमें, हमरे गलती का बहुत पछतावा होत है। लड्डू गोपाल जी, मम्मी को अच्छे अच्छे से ठीक कर देना। लड्डू गोपाल जी, मम्मी कल मेरे को बोल रही थी कि कल आपका बर्थडे है, तो आज तो मम्मी है नहीं, आपके बर्थडे के लिए क्या खाना बनेगा? दादी खाना बनाएगी नहीं, तो इसीलिए मैं आज आपको ये खिला दे रही हूँ। लड्डू गोपाल जी, मेरी मम्मी ठीक हो जाए, अच्छे से घर पे आ जाए। कान्हा जी, आपको मैं राखी बांधी थी, आपने मुझे कोई गिफ्ट नहीं दिया था। मैं आपसे कोई गिफ्ट नहीं मांगूंगी, बस मेरी मम्मी ठीक ठाक आ जाए घर पे, वही मेरे लिए सबसे बड़ा गिफ्ट होगा। प्लीज कान्हा जी, आप मेरी मम्मी को ठीक से कर दीजिए, ठीक कर दीजिए बस। भगवान जी, दादी बोल रही थी कि मम्मी के जान का खतरा है। प्लीज कान्हा जी, मेरे लड्डू गोपाल, प्लीज आप मेरी मम्मा को ठीक कर दो बस, और मुझे कुछ नहीं चाहिए, मेरी मम्मा का जान बच जाए। प्लीज। करब अब, हमें माफ कइ दियो बच्ची, माफ कइ दियो गुड़िया हमार। हे भगवान जी, होइ सके तो हमें माफ कइ दियो प्रभु। फूल जैसे बच्चन के ऊपर हम बहुत अत्याचार करेन बाटे, बहुत इनके सबका दिल दुखाएन है। भगवान जी, हमें माफ कइ दियो। हम अपने बड़की पतोहिया से आज माफी मांग के अपने गलती के हम प्रायश्चित कइ लेबै। माफ कइ दियो भगवान जी। हे भगवान जी, हमार पतोहिया आवत होई, हम अपने पतोहिया के स्वागत के लिए तैयारी करे जाई थे, नीक से कुन्ने घरे लाए। आपके लाख लाख शुक्र प्रभु। आइ गे अम्मा, तोहरे बड़के पूत के बड़का वंश। ठीक बाटे, अच्छे से आदर मान सम्मान करो। बिटिया, हमें बोली ना मारो, हम जानित बाटे हमार बहुत गलती बाटे। आइ गए हमार लाला, आइ गए हमरे बेटा के दिल के टुकड़ा, करेजा। हाँ, अब तो बूढ़ा आरती उतरबे करिहैं। अबहीं तक के खाली हमरे लड़कन का प्यार करत रही, हैं? हमही का ज्यादा मानत जानत रही, काहे कि हमरे बेटवा रहे। अब जेठानी के लड़का होइगा, अब तो हमार मान सम्मान रही ना जाई। नहीं, जेठानी का तो बुढ़िया फुटई आँखी देखब नाहीं पसंद करत रही। हे दुलहिन, हमें माफ कइ दियो दुलहिन, हम तोहरे साथे बहुत गलत किहन दुलहिन, हमें माफ कइ दियो। हम बहुत बड़ा गलती कइ दिहन है दुलहिन, माफी लायक तो नाहीं है, लेकिन हमें माफ कइ दियो दुलहिन। हे सासू अम्मा जी, भगवान जी का जब जवन देहे तब ते पाई। पहले भगवान जी हमें दुई बिटिया दीन, अब भगवान हमें बेटवा दइ दीन। अब हमें ना टेंशन बाटे। आइ गे हमरे लड्डू गोपाल, हमरे बिटिये राखी बांधे खातिर तरस जात रही। देवरानिन के बिटियन का तू, देवरानिन के बेटवन का तू ना राखी बांधे देत रही सासू अम्मा। कहत नाहीं है भगवान के घर देर है, अंधेर नाहीं बाटे। हाँ अम्मा हाँ, जेकरे ऊपर तू ज्यादा उतान नहीं हो, जेकरे ऊपर घमंड करत रही छोटकी भौजी के ऊपर, राखी के दिन हमें राखी नाय बांधे दीन, अपने बहिन के बिटिया का बलाए के राखी बांधिन। अब हमें नाय टेंशन बाटे, बांधे दिए चाहे ना बांधे दिए। अब हमरे बड़की भौजी के लाला आइ गए बाटे, अब हम सबसे पहले अपने बड़की भौजी के लड़का का बांधा करबै। अब हमहू नाय टेंशन बाटे, चाहे कोई अपने बहिन के बिटिया का बलाए बन्हावे और चाहे जेका, हमसे नाय मतलब है। हाँ, हम पूरा दिन इंतजार किहन, लेकिन नाय भौजी बांधे दिहिन। हे सासू अम्मा, हम आपसे कब नाराजे रहेन? आज तक के आप हमरे बिटियन का इतना कुछ बोली, लेकिन हम आपका कबो उल्ट के जवाब नाय दिहन। सासू अम्मा, बिटिया बेटवा मा कबो फर्क ना रखे के चाही। आजकल बिटिया बेटवा एक समान है। ई नाय कि हाँ, बिटिया अक्के कोखी, उही कोखी से बिटियो पैदा होत ही, उही कोखी से बेटो पैदा होत बाटे। आज के जमाने मा सासू माँ जी, बिटिया बेटवा में कौनो अंतर नाय रखे के चाही। चलो दुलहिन, ले चलो भीतरे, ले चलो। आज तक के हमरे आँखी मा पर्दा परा रहा, पर्दा। वही दिन हमार बिटिया कल्हिये हमें बहुत समझाई, तब हमरे दिमाग मा आइ गवा, जब ई छोटकी अपने बेटवन का राखी ना बांधे दीस हमरे बिटिया का। तो वीडियो देखे वाले भैया बहिनी लोग, आज के वीडियो आप लोग का कैसन लाग? अच्छा लाग हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। अगर आप लोग हमरे चैनल पर नवा हैं तो सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए। तो ई कहानी से आप लोग का का शिक्षा मिला, कमेंट में जरूर बताएं आप सब लोग। और हैप्पी रक्षाबंधन जरूर कमेंट में लिख दियो भैया बहिनी लोग। तो भैया बहिनी लोग, भगवान के घर देर है, अंधेर नाई है। और आज के समाज में यहाँ बिटिया बेटवा में कौनो फर्क न रखे के चाही, लेकिन हमरे अम्मा के जैसन जे सोच रखत है ना, तो वह घर में झगड़ा लड़ाई के सिवा प्रेम कबो नाई हो सकत बाटे कि हमार अम्मा कैसे गलत सोच रहा। तो सालू बहिनी फिर मिलिहैं एक नवा कहानी के साथ। बाय बाय दोस्तों, जय माता दी।